हाँ तो बहन जी बताओ भाई, का दिखाई, कौनी बिध के साड़ी, कौने कौने दाम में यहाँ चाहिए तुमका? 1000 वाली चाहिए कि 2000 वाली चाहिए कि 5000 वाली चाहिए? अरे भैया, दुकान वाले मनई, वैसी बात करा, वैसी बॉस हमारी वैसी बैठी, साड़ी लिए वाली बॉस है, वही व्हाइट व्हाइट साड़ी पहने, वैसी बैठी धोती पहने जौनी, वही हमारी बॉस आई, हमारी मतलब सासू अम्मा। तो वैसी बतलाओ, कै हजार वाली देवई है। आई गई लाइन पर जाना। अरे अम्मा, इनका 100-100, 200-200 वाली, 150-150 वाली देवाई दियो, घर में पहन के काम धंधा करे, कौनो हुआँ जौन है बराते नहीं जाए के रोज जाए। और सितारा फितारा वाली, कढ़ाई छपाई वाली ना दिखाओ, खाली छपाई वाली सिंपल वाला दिखाई दियो इनका। देखा बड़कई जी, बुदुर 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 कुछ करती शकुंतला दीदी। अरे करे दियो, का करे का, तो धोती देवाइन करई है बुढ़न चाऊ। आज हमारे पंचन के मनई ऑर्डर करिन हुआँ से कि धोती साड़ी देवाई दियो। हाँ तो भाई माता जी, आप बताइए, कैसी साड़ी आप लोग को, आपकी मतलब बहू हैं, बेटी हैं, कैसी साड़ी दिखाई जाए? अरे कैसी साड़ी का भैया, 150-150 वाली जौन छपाई की रहती वही दिखाई दियो। आप लोग को भी लेना है? अब हमका पंचन का बाद में दिखाए, पहले हमारी जौनी तीनी भौजाई बैठी, इन्हें पच्चक दिखाई दियो, तीनी जनन का 150-150 वाली दिखाए, इससे ज्यादा के ना दिखाए। अरे साड़ी तो हमारी दुकान पे बहुत अच्छी अच्छी हैं, आप जैसी चाहो जैसी ले लियो। 150 वाली क्या, आजकल साड़ी बढ़िया 500-500, 600-600 की साड़ी सब कोई पहनता है। 150 वाली साड़ी कौन पहनता है आजकल? 150 वाली तो जो मांगने आते हैं गाँव में, वह पहनते हैं 150 वाली साड़ी। ए मनई, देखावे के देखाई दियो 150 वाली साड़ी, हमारी बिटिया कहिन, अब बिटियन के कहे पे हम चली था। आ देखावे के देखाई दियो, नहीं हम दूसरा दुकान देखी। यही से हम कहित रहन कलुआ के बाप से कि हमका साड़ी वाड़ी न देवाए, और जो तो आए बम्बई से तो हमका बम्बई वाली साड़ी महंगी महंगी वाली लेके आए, और नहीं तो फिर हियाँ आए तो हियाँ हमका बाजार ले चले और हमका खुदे देवावे ले चले। आ हियाँ बुढ़न चाऊ देखो भाई, 150-150 वाली देवाई दे, हाँ बड़कई जिज्जी। अरे भैया, निकी निकी देखाओ, 400-500-500 वाली। हमार मनसवा पैसा लगाइन बम्बई से, पैसा। ऐसे न थोड़े हमार मनसवा ऑर्डर दिहिन, पैसा लगाइन तब कहिन साड़ी ले लियो जाए। अरे तो भौजी, पैसा लगाइन तो औरो खर्चा कुल देखा जाए कि बस साड़ी लेके गया हो जाई? देखो, पहले आप लोग डिसाइड कर लियो कि 500 वाली चाहिए, 200 वाली चाहिए, 300 वाली चाहिए, वही के बाद हमसे बताओ। बार बार हम दुकान के साड़ी खोल खोल धरबे, अब फिर जौन है हमका मेहनत करे के परत, फिर वही का फोल्ड करे के परत, पैक करे के परत। तो इसलिए जौन है आप लोग पहले डिसाइड कर लियो कै सौ वाली चाहिए, फिर हम निकाल दे वही हिसाब से। अरे भैया, जब हमारी अम्मा कही दिहिनी, हमारी अम्मा पुरखा मालिक है भैया हमारे घर की, और जब हमारी अम्मा कहिन 150 वाली दिखाओ, तो 150 वाली दिखाओ। ये सुपुलटा है ये, बहन यही कहीं झोटाना पकड़, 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 पकड़ बताओ बे, नहीं ज्यादा हमका जिरवायो ना। 150 वाली साड़ी को पहिने था आजकल? 150 वाली, 150 वाली साड़ी हमका पहिरई, हमका पंचन कही है। वही लुगा लपेटवाए रहती, वही सूती धोती ले दीन, गुलाबी गुलाबी, नीली नीली, वही पहिने रही था हमेशा, हरदम लपेटे रही था। भैया, 500 वाली दिखाओ, 500 वाली, 150 वाली हम पंचन न लेबे। हाँ भैया, 500 वाली दिखा, जितना हम पंचे कही तो उतना सुनो। अब 500 वाली दियो, 500 वाली। देख लिहो अम्मा, देख लिहो, तमान ही चलते यक्को। देख लिहो, हाथ पैर पटकव हिये। अब 500-500 वाली साड़ी उनका पंचन का पहिरई हो, कुल रुपया तो यही में खर्चा हो जाई है, तो हमका पंचन का का ले हो फिर? अच्छा चलो ठीक है, मैं दिखा रहा हूँ 500 वाली। अरे भैया, जतनी हमारी अम्मा कहिन है, वतनी सुनो, 150 वाली दिखाओ, 150 वाली। अब मैं बताओ किसकी सुनूं मैं, आप लोग की सुनूं कि मैं इन लोग की सुनूं? मेरे तो कुछ समझ में नहीं आ रहा, मेरा दिमाग खराब हो रहा है अब। तुमसे जितना कहा गा मनई, वतना सुनो, नहीं हम दूसरे दुकान पर उठ के चल दिया भाई। नहीं भैया, जितना हम पंचे कह रहे हैं, वतना सुनो। माता जी लोग, आप लोग हमें परेशान कर लिया। अच्छा, एक काम करता हूँ कि 150 वाली भी निकाल देता हूँ और 500 वाली भी, आप लोग देख लो जो पसंद आए। लो देख लियो, इसमें 500-500 वाली भी हैं और 1500 वाली भी हैं, 1000 वाली भी हैं। जो बताओ हम उसके रेट बताएं, जो पसंद आए आप लोग को। ए बड़कई जिज्जी, वह वाली नीक लागत, वह पेरकईवा वाली, जौन हरदी के तरह, हरदी के तरह। हरदी हाई, हरदी हाई, देखा तनी नीक लागत, बढ़िया चमकत। कहूँ पार्टी सार्टी में जाओ, बढ़िया शादी बियाह में यहाँ तो बढ़िया अलगे रौनक रहत है, हरदिया कलर का। अरे नाही, हरदिया कलर के नहीं बड़कई जिज्जी, लाल वाली नीक लागत, जौन ललकवा रंग रहत, वह अलगे जाहिर रहत, अलगे चमका करत, बढ़िया चम्मा चम्मा, वह नीक लागत है। भैया, यह का भाव है, यह लाल कलर वाली जौन है? ये जो लाल कलर वाली है, ये 1500 की है। देख लिया अम्मा, आज तक कुल चपत बैठा दिया है तुम्हारे। 1500 की साड़ी पहिरे हो, और सर पर चढ़ा लिया हो, और सर पर चढ़ा लिया हो। आ जब इन्हन पंचन का 1500 की ले दिया हो, तो हमका पंचन का का लिया हो? कुल रुपया तो यही में खर्चा हो जाई, जौन भैया लोग लगाइने बंक मइहाँ। अरे चुपाई मारो, इनका कहाई दियो, लोले लाल की नानी उनका को लिया से 1500 की साड़ी। ये हमका तो यह हरकईवा नीक लागत है, यह हरकईवा बड़ी नीक लागत, सुंदर सुगा पंखी कलर का बढ़िया नीक लागत है। यह वाली कतने का भैया, हरकईवा कलर वाली, हरे हरे रंग का जौन है सुगा पंखी वाली? यह वाली है 2000 की। अरे अब बड़कई जिज्जी, ये तो बड़ी महंगी, देखा बुढ़ीवा लिया था कि नहीं? नीकी नीकी 1500 वाली तो नीकी लगती, मन ललचात है बड़कई जिज्जी। अपने मइके जाई तो हमहू बढ़िया पहिर के देखाई तो नीकी नीकी साड़ी अब की। तो सोचती, हाँ, बहु बड़वारे घरन के, मोहल्ला वाले सोचती कि बहु बड़वारे घरन के पहुँची है। हाँ बड़कई जिज्जी, सही तो आए, मगर देखा बुढ़ंची लिया तो कि नहीं, 1500-1500, 2000-2000 की साड़ी बुढ़ीवा लिया बने करी। अपनी बिटियन का हाथ तो लई दिया था, मगर हमका पंचन का कहाँ लई? चुपा रहा बे, देखो कोशिश करा जाए लई दिए तो। देखे नानी हुनका, देखे 1,500-1,500, 2-2 हजार वाली साड़ी पसंद कर रही। अरे भैया, 150-150 वाली भी दिखाई दिया, जौन कहे ना 150-150 वाली दिखाई दियो, छपाई वाली दिखाई दियो भैया, छपाई वाली। ये बुढ़ंची बड़ी काट के है, लई ना, ये बुढ़ंची आए, दई कराची, हमार पंचन के मनसवा कमात है, मगर 1,500-1,500 हजार, 2-2 हजार वाली साड़ी कबो लई ना जिंदगी में यहाँ। अपनी बिटियन का हाथ है, टिटियन का तो लइके दे दिया था। 150-150 वाली वह पहिराई, जौन हमेशा पहिरावत है। भैया, यह जौन सुआ पंखी कलर का है, यह एक पेरकईवा वाली वह, आ एक ललकईवा वाली, यही तीन का दाम बता भैया। अरे, मैं ऐसे कैसे कर सकता हूँ? आपकी जो सासू माँ कहेंगी भाई, वही तो मैं दिखाऊंगा, वही करूंगा भाई। पैसे तो उन्हें देने हैं ना, हमें तो भाई पैसे से मतलब है। यह दहिजार के पूत, यह वही कहती बतलात है, हमारी अम्मा कहती, हमारी सासू माँ कहती, बहुत सासू माँ का दीवाना बना है। लगत है का बियाह हुआ नहीं भवा बाय। अरे वही 150 वाली कहा अम्मा, 150 वाली निकारे। लियो माता जी, देखो 150-150 वाली साड़ी, जौन पसंद हुए जौन अपन निकाल दई। देख ली है, देख ली है, आज तो ये साड़ी लेन के लिए मोटकना हुनका, बहुत 1,500-1,500 हजार के, 2-2 हजार के साड़ी खरीदी, यही साड़ी लेके दे अब मोटकना हुनका। हाँ अम्मा, हाँ, यही पसंद कर लिए, जौन जौन करे का पसंद। देखे बड़कई जीजी, देखे कैसे खुसुर फुसुर लगाए बुढ़ंचा। देख लो मोटकनी होरी, जौन पसंद आवा बताए, एमा से निखरवाई दई। हाँ ना करे बड़कई जीजी, हाँ ना करे, एमा के पसंद नहीं हमका छपाई वाली साड़ी। देखो भाई, जो आपकी सासू माता कह रही, बताओ भाई, हम निकाल देते हैं। दूसरे ग्राहक खड़े हैं, आप लोग का इंतजार कर रहे हैं, आप लोग जाओ, फिर दूसरे ग्राहक आए, ज्यादा समय हमारा ना बर्बाद करो। अरे मोटकनी होरी, बताई, एम से निखरवाई दे जौन जौन पसंद हुआ। देख, एक पेरकईवा है, ललकईवा है, हरकईवा है, तो एक हरकईवा सुआ पंखी कलर पसंद आवत रही, ये देख सुआ पंखी कलर है, लाल लाल पसंद आवत रही, वही का छोटकी कहिया, तो ये देखो लाली लाली है, और मंझली कहिया हरदिया कलर पसंद आई रहे, तो हरदिया कलर है, माँ तीनों कलर है, निकरवाई दे। देखिए भाई, बताओ आप लोग भाई, बहुत टाइम हो गया, फिर हम दूसरे ग्राहक बुलाएं, खड़े हैं, वो भी वेट कर रहे हैं, जगह नहीं हमारी दुकान में ज्यादा। अब तो चाहे जौन हो जाए बड़कई जीजी, आज हम 1,500 वाली साड़ी लेन के जाबे, चाहे जौनी तरह से लई। अरे अम्मा, एमा पूछे जांचा का, बढ़िया तो है छपाई वाली साड़ी, बढ़िया लई दियो नन कहिया, कह दिया जौन है पैक कर दिए, तीनों कलर इनका पंचन का तीनों रंग के पसंद आई रहा, तीनों रंग है एमा, अपन पैक करवाई दियो। चलो भैया, यही फिर ये तीनों रंग जौन लाल या हरियरी या एक जौन है पीली पेरी वाली, इन तीनों पैक कर दियो। अरे पैक कर दियो मनई, का ठाड़ी निहारत हो? अरे माता जी, हम ठाड़ी नहीं बैठी हैं, मगर सोचित है कि तुम्हारी जौनी बहुरिया है, उनका 1,500-1,500 हजार वाली साड़ी वाली पसंद है, और जबरिया ना आप लिहे दे रहे हो 150-150 वाली साड़ी, उनका वो वाली पसंद है नहीं ना, और 1,500-1,500 हजार वाली पसंद है, तो ई लिए सोच रहे हैं कि उनका बेचारिन का मन जौन है दुखी हो रहा, और आप कह रहे हो जबरियन की जौन है साड़ी पैक कर दियो। कहो मनई, तुम हमार सुनी हो कि हमारी बहुरियन के सुनी हो? पैसा हमका दिए का पैसा। माता जी, एक बात आपका हम कही, बुरा न मानियो, हमरे भी घर में बहन बेटी हैं, लेकिन आप भेदभाव कर रही हो। अपनी लड़कियन के लिए तो अच्छी अच्छी साड़ी लेने का मन बना रखी हो, और बहुरियन के लिए 150-150 वाली साड़ी ले रहे हो, गलत बात है माता जी। बुरा नहीं मानना माता जी, लेकिन आप परे उठे में आपकी बहुएं काम आएंगी, आपकी बेटी काम नहीं आएंगी। बेटी तो आपकी ससुरे में होंगी, लेकिन बहू हाथ पैर दबाएंगी, सेवा करेंगी, पूरा काम करेंगी घर का, पूरी जिम्मेदारी से। बहुएं काम आएंगी, चाहे जैसी बहू हो, लेकिन बहू के मन की आप नहीं कर रही हो, बहुत गलत कर रही हो। कहो मनई, तुमका पैसा से मतलब कि तुमका ये सब बहू बेटी बहन बेटी से मतलब? पैक कर दिया इनका पंचन का सूधे साधे 150 वाली साड़ी, और 1,500-1,500, 2-2 हजार वाली साड़ी हमका पंचन का निखार के दिखाओ, दूसरी वाली बनारसी साड़ी, अब वही हम पंचन ले आबे। ए मनई बड़ा समझदार है बड़कई जीजी, देखो सब कुछ समझत है। अरे तो यहू बेचारे मनई तो वही ने, उनके घर में बहन बेटी हुई है तो समझदार ना हुई है। देखो माँ जी, आप फिर से सोच विचार लो, तुम्हारी बेटियां दो दिन की हैं, वो तो चली जाएंगी अपने सासुरे, लेकिन करना पड़ेगा, तुम्हारी बहुओं के साथ रहना पड़ेगा, बहुओं को बनाया हुआ खाना पड़ेगा, सब कुछ सेवा भी बहुएं करेंगी, तो बहुओं के मन का क्यों नहीं करते हो आप लोग? आप लोग क्यों ऐसा भेदभाव वाला काम करते हो? अक्सर मैंने देखा, जितने गांव के लोग आती हैं, बुढ़िया लोग, जितनी बस भेदभाव करती रहती हैं, बेटियों के लिए कुछ दूसरा दिखाओ, बहुओं के लिए कुछ दूसरा दिखाओ। क्यों बेटियों बहुओं में भेदभाव करती है? गलत बात है माँ जी। हमें कुछ जाता नहीं, हमें देने को क्या, मैं पैक करके दे देता हूँ, लेकिन बाद में आपको ही खलेगा, आपके घर में रोज खिड़की फिड़की लड़ाई फड़ाई होगी। हाँ भैया, सही तो कहे तुम। अब हमें बात समझ में आई है भाई, बिटिया का चार दिन का आई चली गई है, मगर करिहे बहुए, हमारी बहुरिये चाहे जस हुए। तो भैया एक काम करो, जौन 1,500-1,500 हजार वाली साड़ी पसंद आई हमरे बहुरियन कहिया, मोटका हुनका, मंझिला बड़का हुनका सबका, वही वाली पैक कर दी उनका पंचन का, 150-150 वाली हटाओ भैया। धन्यवाद माता जी, आपको हमारी बात समझ में तो आई कम से कम। अरे thank you भैया, बहुत बहुत धन्यवाद आपका समझावे के लिए, नहीं तो हमारी जौन है कि सासू अम्मा का दिमाग इतना खराब करे रहती उनकी बिटिया कि हम लोगन के बातें नहीं समझती। देखो, मैं सब कुछ समझता हूँ। आपकी तरह हमारे घर में भी मेरी बहू है, मेरी बहन है, बेटी भी है, माँ है, पूरा परिवार है, परिवार के साथ मैं भी रहता हूँ, तो सब चीज समझता हूँ। तो हमारी माताएं, भैया, बहनी होरे, कृपया करके भाई ये वीडियो को लाइक जरूर करें। और ये वीडियो से देखो अच्छा संदेश, अच्छा सीख आप लोग का मिलत है कि कम से कम भाई देखो बहू और बहन बेटी में भेदभाव ना करें कोई। भाई देखो, बहू भी खाना पानी बना के देती हैं, पूरा काम करती हैं, जिम्मेदारी समझती हैं और जो है कि परे उठे बहुएं काम आती हैं। तो भाई बेटी और बहुओं में भेदभाव ना करें, कपड़ा लत्ता खरीदें, कुछ भी खरीदें तो भाई मान सम्मान सबका बहू और बेटी का बराबर होना चाहिए। तो आप लोग प्लीज नए हमारे चैनल से जो आप लोग जुड़े हो तो प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। और दिव्या आरबीएल चैनल है मेरा, चैनल का नाम है, और सब्सक्राइब कर लीजिए, लाइक कर दीजिए और प्यारा से कमेंट कर दीजिए। और जो लोग हमारे दर्शक रोज वीडियो देखते हैं उनके लिए thanks for watching my video। धन्यवाद। हम मोटका जीजी, नमस्ते, बाय बाय, गुड बाय, टाटा।